पूरे गांव के धान लागत है और हमरे आरी बगली वाला आल लगावत है, पर हमार अब बेहनो नहीं उचरा है। एका सारे कहे जब मनई सहेज का मनई नहीं सहेज, ना इंजीनियर वाले के सहेज आए। आज चलते सुबह तो ही दिन का बतौबो करब, चलते काढ़बो करब आज। ए बे, उठ। ससुर नहीं तो 12 बजे रात तक मोबाइल चलाओ, अब यहीं सुसुआत है, का लात मारी बताई। का हुआ वो? पूरा गांव धान लागत है, आपन धान कब लागी बे? जब तू लगौबे तब लागी कि और ऐसे लग जाई अपने आप है? ऐसे कैसे लग जाई? तोका मनई सहेजे कहे ते लगा, कहे ते? अरे यार बाबू, हम भूल गए यार। भूल गया ससुर, नहीं तो खाना खाता नहीं भूल जाता। अरे यार, जब कहा थे यार बाबू संजय तू सहेजे, हम भूल गए, सोई गए, का करिए अब हम? तो जा सहेज के आता और इंजन वाले के सहेज दे। लेकिन एक तहार आदत बहुत गंदी है, इंजन उंजन वाले के मनई के पैसा ना देता, उतर नहीं जल्दी एक का। हाँ, जा कह दब गिर दे देवे पैसा। ठीक है बाबू, जाते सहेज देवे, लेकिन आज ही खातिर मनई सहेजे का है। और का सारे, अगर आज आरी बगली लग जाए तो काल ट्रैक्टर तो मूड़े पर की जाई। हमारे मूड़े पर ना जी, खेतवा के जाई, जाते सहेज देव, ठीक है? हाँ, जाते सहेज का, हम जाते बेहनी खेते में बेहन उचारे, तो हम बेहनी खेते में आए। ठीक है बाबू, सहेज के आवत हूँ। हाँ, जा। यार भैया, हमरे के बताई, पानी लगा के खेत भरे का है। अरे भैया, पानी न लग पाई यार। काहे न लग पाई यार भैया? अबे कल देखे दूसरे के हम चलाए रहे, आज बताओ तो पानी न लग पाई। उनके हम भले पानी लगा, पर तुरंत पानी न लगो भाई। ई का है यार भैया? अरे यार, तहाँ जब बाप पानी लगा ना, तो लपस पानी लगा ली, पैसे देंगे, मुँह नहीं दिखाई। अरे यार भैया यार, उन हमसे कहन कि हम पूरा उनकर पैसा दीन यार, तू कहता दीन ही नहीं यहाँ। अरे, 1 रुपया नहीं दे हैं यार, 4 साल पैसा पूरा बचा है। 4 साल के तार पैसे बचाए हैं? और ना थका। अरे यार भैया, अभी कहीं लगाए था, चला अभी कहीं खेतवा भरे के बात कर लिया था, पूरा पैसा देवाई दे भाई। यार, मोटर बिगड़ी है, कुछ पैसा होता बनवाई फिर। का यार भैया, तू झूठ बोलता, अभी ओकरे के हम लगा रहे, आज हमरे दा मोटर का तो बिगड़ गई। अब भाई सुबेरा बिगड़ भाई यार। तो यार भैया, कितना पैसवा लागी हमें? हाँ, 5000 लागी लिया होता। अरे यार भैया, 5000 कहाँ है हमरे पास? चला ठीक है, ना लगाओ तोरे मशीन से पानी, हम दूसरे लगाई ले भाई। ठीक है, जिन लगावा जा। हाँ, हमरे के तार मशीने बिगड़ गई, झूठ बोलता हमसे। हाँ, ठीक है, जा। यार भैया, हमरे पास पानी लगावे के है। का? सुना ना, ऐसा है। नहीं, नहीं, ये ना सुनाता है। इंजन आवाज करता है, आवाज साइड में बात करी तो। यार भैया, कहा थे हमरे खेते में पानी लगावे के रहा। अच्छा, कब लगौबा पनिया? आज ही लगावे के रहा। तो पैसा वैसा देबा, पहले तेल लिया दी, तबे लगौबा। अरे यार भैया, लगाया नहीं, तू पहले पैसे मांगा था यार। अरे यार, ओकरे के हम कब्बे से लगा है, तेल चुके वाला है। यार, ऐसे थोड़ी होता हूँ कि पैसे तोका हम पहले दे दी, का तू ले ला आज पैसा, हमें कम लगौबे ना करा, हमार खेत झुरा जी वैसे। खेत झुरा जे चाहे जौन हो जाए, हम लोग पैसा देबे ही आए, सिंचाई को पैसा ही नहीं देते। अरे यार भैया, के कहाँ पैसा, पैसा सबका दिन जाता, तू बता तो देता नहीं। सुन ना यार, तहार बाबू 2 लाख पैसा नहीं दे हैं। यार भैया, देखा तेरे बेटा कम से कम बात करे, चाहे तू ले चल, पानी लगाए चाहे ना लगाए, ठीक है ना? पानी वानी ना लागी, तू जा ना बेटा, समझे कि नहीं? ठीक है, जा ना लगवाओ तोर इंजन है, खाऊ इंजन है, तहरे आई का है? हाँ, बा कहू इंजन लगवा ले जा। हाँ, ठीक है, हम लगवा ही लेब। हाँ, जा निकल। ए सुन, अब का भवे तोका? हाँ, सुन ले, हमार दुन्नो सिंचाई पैसा लिया के दे दे। घंटा सिंचाई पैसा देब, हमार खेत ना भरबा, 1 रुपया ना देब, जोन करे कई ले जा। जा सारे चोर बेईमान हब्बे या तोरे ना देब घड़ी। चोर ना बोले नहीं, गिराक लातर मुक्का मारा, मूड खराब कर बता, जा शांति से अब। जा, जा, तो हो जा ना, हमहू मारा। हाँ, जा निकल जल्दी शांति, जा। गोलिया दई के आँख में काजल, पौआ पहिन के छागल, जाली रोज घुमैया जंगल बजरिया। यार बाबू यार, इंजन उंजन वाले कब ना मिले। क्या कहे? यार तहार ऐसे आदत है यार, कौनो के सिंचाई लेना पैसे ही ना देता तो थोड़ी पानी लगाई है तोर के। अबे चल, ई सब छोड़, भौजी अरे का कहीं नहीं ना लगावे धनवा। अरे वो तोहरे भौजी अरे कहिन कि हम एको धान तहार ना लगावे जाबे, कहिन पानी पियावे के हमका चीनी के दे और गुड़े के पानी पियावत है वही। का पेड़ा दे हमको सबे के। अरे यार बाबू, तो कम से कम कहिन कि समोसा वमोसा पानी पियावे तो कुछ ठीक हो रहा है। लागत है ते हमार नाम नहीं बताए थे गोपाल। अरे तहार नाम अच्छी तरह से बताए है, तो कहिन ना जाबे, ई तो हमरे बात पे आवत है, कहिन चला तहार बात यह है, चला आवत है। चल ठीक है, फिर पनिया कैसे होए? पनिया का और उनकर एक बात और माने हैं। का? कहिन कि हमार पैसा संझा दे दे तबे अउबे। हाँ चल, व्यवस्था कर दे संझा तक। हाँ ठीक है बाबू, फिर खेतवा तो जोतवावो ही का है? खेतवा पनिया बिना कहाँ जोतवाई? अरे चला, एक हमारे पास दिमाग है। का? अपने पड़ोसिया के से काट के खोल लेवा जाए। अरे सार बहुत नीचे है, जान ये बहुत झगड़ा करी। अरे तो करी तो करी, मार के गिराए दे बाबा, चलो खोल के होवाई ली खेत आपन, बतावत है तू। चल फिर। धान लग जाई आपन। हाँ चल फिर काम हो जाई। आवा चली फिर। चल। देखा था यार बाबू, एकर खेत एकदम हला हल्ला भरा है, हो गया है, धान लगाई ली नहीं तब भरे है। तू झुरवाई डाया खेत, पाप के पैसा ना दे तो पानी का घंटा तोड़ के लगन जाए। अरे यार बेटवा, हम वहाँ डराते हैं, कहूँ वो झगड़ा वगड़ा ना होए। अरे घंटा लिया हुआ, हम खोल के आते, तू ही खड़ा रहा देखा। जा हम देखत है, जा जल्दी। हाँ, हम आवत है खोल के। खोल दी जल्दी, समार हो जाए। जाए एकदम चाँप के पानी, अबहीं धान लग गई हमार, तनी देर में जोतवाई के लगवाई दे धान है। अरे यार, एकरे के में इतना पानी लागत है, हमने खोले बटे। जान से सार एकदम कंजूस है, इंजन चलवाए न होई, हमरे मेड़ काटे होई। चली देखी तौ। यह देख तू खोले बा, हमका पूरा शंका रहन पहले से, बांध देत बताई। तो साले देखातो नहीं, पता नहीं कहाँ बटेन, लागत है खोल खोल भाग गए। अरे यार, वो बेटवा आई गयो, देखा बांध देता, हम कहत रहे ना सार बहुत नीचा है। अरे बांधे तो बाबू, कब तक बांधे? आज हम यहीं पर उतारू होइए, आज हम खोलबई करब, जब तक बांधे तब तक खोलब। नहीं बेटवा, झगड़ा हो जी, नहीं जाए तो जाए। झगड़ा उगड़ा तू नहीं डरा। और एका हटाई तो हम फिर जाते देखे खोलित कैसे। जा खोल दे, जा। हाँ, हटाई दे बस, देखा। वैसे तो वो घाट खोले रहे, टूटा नहीं, पर ये कैसे टूट गया? इन्हां जरूर खोले हैं, कहूँ ना कहूँ लोग के देखते ही। चलते ही देखा, अभी से पूरा खेत भरा नहीं है, चल इन लोग के देखा वहीं जरूर, तब पकड़ा बिन हम बताई थी हम। अरे यार बेटवा, आवा का जल्दी से खोल। क्या बड़ा हमार दांत बाय पड़ा है। अबे खोले का त ना चला जावा खोले। जाते ही खोले ना। हाँ, हाँ, जा, जा, जा। फरुआ ना ले जावे, हाथे से खोल के आवत ही। हाँ, हाँ, माटी फेंक दे फिर। हाँ, माटी अभी फिर फेंक दे, घारो बांधे न पन्ने। हाँ, ठीक, ठीक। जाते ही। लाते ही खोले घार, अभी की माटी सब फेंक दे, एको पौबो न करिए। एको माटी ना पन्ने। अरे यार बच्चा, वो खेतवा में पनिया तू भराया रखा, जौन मत खोले पड़ा हा। हाँ यार, एका हम एकदम चाप के भरवाए है, अभी हम खोल दे, हमार दुनो ई लगिन गा, ये वो लग जाए। साले नहीं तो 3 घंटा हम इंजन चलवाए के पानी भरे, वही में तू खोलत हा। अरे चाचा तू, अरे चाचा हम एका खोलत ना है, बान्हत रहे हमरे के ऊपर उठ के पनिया जात रहा। ससुर के नाती ने मेड़ काट के पूरा अपन खेत भर दे, बताओ तो ऊपर उछाता है। साले नहीं तो पूरा मेड़ काट दे हमार। अरे यार चाचा न काटब यार, छोड़ दे यार। आज बाद हम मेड़ करे उबे? नहीं चाचा, जिंदगी में कभू ना उबे। हमके बताओ तो अकेले आए रहे, केहू ले आए रहे? हमार बापा आए, वहाँ चरीवा में है। बुलाओ का। ए बाबू, यही आवा यार। लगत है खेत हो गया, हमार बेटा उन्हें बुलावत है। अरे बाबू बोला यार, कहाँ मर गया तू? सुनन ना यहाँ। अरे यार, हमारे बेटवा का पकड़ के मारता? देखा ना यार, मेड़ पूरा काट देन, पानी उतार ले है तोरे के। अरे यार बेटवा, काहे ऐसे काम करे तू? अरे यार बाबू, अब भाई हमार पारा खराब करवा, इन गिराक तुहूँ मारत देखब ना। तुहन तो कहे रहे ना मेड़ काटे के, पानी खोले के अपने के। चुप सारे, नहीं तो तोको हम कब कहबे मेड़ काट के पानी उतार ले। देखा बाबू, हमसे तू ज्यादा झूठ पुराई ना बतिया। तुहन कहे रहे मेड़ खोल के पानी उतारे के अपने खेते में। साले बाप बेटा दोनों फराडा, जितना पानी तोरे खेते में ना, हमारा पूरा पैसा दे दे जा। देखा चाचा, पैसा वैसा एक्कौ ना मिली। मेड़ के तहार पानी चला आए कट के, हम लोग का करी हम? कैसे ना पैसा देबे? ना देबे यार चाचा पानी पैसा, तहार बिलका रहन मुसबिल्ला, वही पानी सब आई गया हमरे खेते में, हम लोग पैसा काहे देई ओकर? कैसे ना देबे साले, मेड़ काट के पानी उतार ले, बता दे मुसबिल्ला टे। छोड़ा यार चाचा, पहले हमार हाथ, तहार कब तक देखा थे, तू मारा था, सब कुछ करता, हम का अबे बोला नहीं, वही अटे। नालायक सार ते हमका मारते, रुक तोका बहिन बताई थे हम। अरे यार बाबू, एका मारता तोहरे लग गवा यार। कैसे मारे ते? साले तोहरा बाप बेटा मारा था, तई साले हमका मारे। साले मारे था। अरे यार बाबू यार। छोड़ दे बाबू, नहीं पानी सानी पीने मर मुराई जाइए भाई। ये बात ठीक है, कहा था भाई। साला नहीं सुन को अकेल देख बाप बेटा मारा था ना, बाद में मिला बताओ भाई। हाँ, हाँ, जा बाद में मिल ले, अकेल हम पाए घिरा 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 मारे, जा निकल ला शांति से। हाँ, बस मिला बाद में। हाँ, हाँ, जा बाद में जा, चला जा, हट जा। जा। वैसे बेटवा खाते बनिए एक दाएं और खोल लेते हैं। अरे घंटा और खोल लेता ना, चारों को भरा है और खोल लेता। चला बेहन ले लिया हुआ, ट्रैक्टर बुला के जोतवाई दे, ठीक है ना है? हाँ, हाँ, चल, चल। चला लिया ही बेहन। चल। जा बाबू, बेहनिया ले चला धोवा यार। बेहन तो ले चल, फरुआ में ले चल दे, कौन गोड़े का? अरे यार बाबू, ठीक है, चला। हिया, हिया आओ। अब का हुआ? ससुर नहीं तो दू बेहन ले जाबे तई। देखा यार बाबू, इतना गिराए कि हमको घर्राए घर्राए मारे आए, हमारा हालत डाउन हो गया। अब बचावे खातिर चिल्लात रहे, आए 1 घंटा बाद जब मार लेहस तब हमका। ससुर नहीं टाटी खाए नहीं ना कहबा, एका उठा ले चल। चला ठीक है, लग जाई है बस। हाँ चल, छीट इधर से छीट। हाँ हाँ, छीटा था। जोने एक्शन से बेहन उ छीटा था ना, अगर छितरान तो मरबो करब। हम छीटा था जैसे छीटे देना, एको छीटा बूटा में चला जाबा वहीं घरे। हाँ, छितराओ, छितराओ। ईसान नालायक मानी ना, जैसे छीटा था छीटे देखा। ससुर न है तो बेहन छीट दे, हाँ। जब तोका मना करत रहे सही छीट, त एक हांडी छितराई डालत है। अरे यार बाबू यार, सही से फेंके यार, खुल गई तो का करी यार, का है? अरे उठ, पहले उठ। हाँ यार बाबू, अब यही ते तोहरे सहूर ते एको आदमी काम वाम करे ना, छीटा ते तबू मारत है, ना छीटी तबू मारत, का करी हम? कौन सहूर बे? तहार बहुत नीच सहूर है, एकदम घटिया आदमी है तू दुनिया के।